मास्टर साहब। हाँ। और मैडम जी, आप लोग एडमिशन करवाने जाते हैं गांव में, लेकिन एडमिशन बहुत कम हो रहा है, इसलिए मैं सोच रहा हूँ कि आज मैं साथ में चलूँगा और देखता हूँ कि आप लोग कैसे एडमिशन करवाते हैं, कैसे अभिभावक को समझाते हैं, इसीलिए। होगा प्रिंसिपल साहब, होगा। ऐसा समझा देंगे लोगों को ना, घर द्वार बेच के एडमिशन हाँ, हाँ, ऐसे ही समझाना चाहिए। हाँ, हाँ, चलिए मैडम। ठीक है, चलिए। अरे सर जी, नमस्कार। नमस्कार भैया। हाँ भैया, बताओ। सर जी, हम TJ TKJ children academy की तरफ से आए हैं बच्चों के एडमिशन के लिए। अच्छा, अच्छा, मास्टर साहब, आओ, बैठो, बैठो। स्कूल की तरफ से आओ, हाँ भैया। आइए प्रिंसिपल साहब, बैठिए। मैडम जी, बैठिए। जी, आओ। जैसा कि आपको पता है कि स्कूल का नया सत्र शुरू हो गया है और हमारे यहाँ एडमिशन भी शुरू हो गया है, इसीलिए हम गांव-गांव जा रहे हैं, सभी अभिभावक को अवेयर कर रहे हैं कि आकर एडमिशन हमारे यहाँ कराएं, जिससे उनके बच्चों का भविष्य उज्जवल हो सके। नहीं। क्योंकि हमारे यहाँ ऐसी सुविधाएं हैं जो किसी और स्कूल में नहीं मिलती हैं। अच्छा। हाँ सर जी, हमारे यहाँ बहुत सुविधाएं हैं। हवादार खुले कमरे हैं, स्वच्छ पेयजल की व्यवस्था है, वाहन की व्यवस्था है, छोटे बच्चों के लिए हग्गीज की व्यवस्था है। बढ़िया व्यवस्था है तो। हाँ सर, अब कुछ व्यवस्थाएं ऐसी हैं जो हम आपको बता नहीं सकते, वो तो एडमिशन के बाद पता चलेगा। हाँ। ये मान के चलिए, हमारे स्कूल में इतनी पढ़ाई होती है, इतनी पढ़ाई होती है कि इधर से आपका बच्चा एडमिशन लेगा, उधर IAS PCS बन के निकलेगा। अरे वाह भैया, तब तो जिंदगी बनाए दियो हमारा, तब तो बहुत बढ़िया जगह तो हुआ। कितने बच्चे का एडमिशन कराएंगे आप? तीन बच्चन। अच्छा, अच्छा, तीन बच्चों का। अच्छा, तीन बच्चों का नाम लिखवाइए आप। मास्टर साहब, तीन बच्चों के साथ एक बच्चे का फ्री एडमिशन होता है ना, फीस भी फ्री रहेगा, वो भी तो समझाइए। हाँ, हाँ, हाँ। हमारे यहाँ अगर आप तीन बच्चे का एडमिशन करवाते हैं तो एक बच्चे का एडमिशन फ्री रहेगा, निशुल्क। अच्छा। और पूरे साल उसकी फीस आधी रहेगी। और छह बच्चे रहे तो? तो दुई बच्चन के फ्री। दुई बच्चन के? तो मास्टर साहब, छह बच्चे रहे, छह बच्चन के लिखाएं। छह बच्चे? हाँ मास्टर साहब। अरे वाह, क्या बात है। नाम बताइए छह बच्चों का। लिखें मास्टर साहब। हाँ। प्रेमलाल, रामलाल, लाल, रामलाल, श्यामलाल, श्यामलाल, कन्हैया लाल, कन्हैया लाल, और एक ठीक रतन लाल। रतन लाल। और छठवा? छठवा के मास्टर साहब ना पढ़उब, ओका सोचे हन खेती बाड़ी करे। नहीं, देखिए, पढ़ाई लिखाई सबके लिए जरूरी होता है, चाहे खेती हो, चाहे किसानी हो। आज का किसान भी जो है वो पढ़ा लिखा हो रहा है। अरे नहीं मास्टर साहब, ओका रहइ दें, ओका हम ना पढ़उब। पाँच ठौरे के ठीक रहे, आए? छह बच्चों का करवाइए, दो बच्चों की छूट मिलेगी, आपका ही फायदा है इसमें। यस बात है, तो एक ठी और लिख लियो मास्टर साहब, और। हाँ, हाँ, क्या नाम है? ओके नाम सिर्फ लाल रहे। सिर्फ लाल। थोड़ी सी और मेहनत करबे, साथ के धारा होइहैं, और का मास्टर साहब। अच्छा, तो बच्चों को बुलवाइए, थोड़ा मिल लेते हैं। मास्टर साहब, वो तो वहीं भगवान जी के यहाँ है। भगवान जी के यहाँ? अरे, अभी उन्हीं के यहाँ से तो आ रहे हैं हम। उन्हीं के यहाँ से आवत है। हाँ, हाँ, बुलवाइए भाई। अरे नहीं मास्टर साहब, भगवान जी के समझ लिया, वहीं ना आया हुआ है बस। दुनिया में नहीं आए हैं? समझे नहीं भैया आपकी बात। अरे बियाहवा होए दे मास्टर साहब, बस ज्यादा से ज्यादा 10 वर्ष साल लागे, बढ़िया मेहनत जम के करबे, बस आ जइहैं आपके के, डन रहे, आप के हम लिखवाउब ना हुआ। अभी आपकी शादी नहीं हुई है? अबहीं कहाँ मास्टर साहब, करो। अरे तो छह बच्चे कहाँ से आ गए फिर? अरे इनका सोचे हैं नमवा, यही नाम रखबे हम। यार, गजब का विजुअलाइजेशन करते हैं आप। गजब है यार। अरे पूछ तो लेना चाहिए, आके यहाँ इतना टाइम बर्बाद हुआ, फायदा कुछ नहीं। चलिए, चलिए प्रिंसिपल जी, अगले घर, मैडम चलिए। अरे मास्टर साहब, आप ही के हम लिखवाउब, काहे रिसियात हैं? अरे यार। मैडम जी, आप ही के हम लिखवाउब भाई। और सुनिए मैडम जी, आप सही नहीं समझा पा रही हैं। प्रिंसिपल साहब, 5000 रुपए में हम इससे अच्छा नहीं समझा पाएंगे। मर्जी हो तो काम करवाइए, नहीं तो हम जाएं। अरे मैडम जी, परेशान मत होइए, प्रिंसिपल साहब, एडमिशन मिलेगा भाई, आइए तो सही। अरे एडमिशन मिलेगा तभी तो सैलरी बढ़ेगी। बिल्कुल, बिल्कुल, आइए। 5000 रुपये ले गए थे, वही में घर घर दौड़ावत है। स्कूल में पढ़ाओ, सबके घर दौड़ो है गर्मी में। भवानी परे जाए, इतनी गर्मी है कि आदमी बर बुताए जाए। तो अपने हाँकत हो, इधर नहीं हाँक सकते हो? अरे तो महारानी, सही इधर से नहीं बता सकतू, चौंका दिया थी। अरे तुहू का दिखाई देता है कि इधर कोई बैठा है, गरमाता है? हाँ। तो ना बेना बनाए और सब कहूँ ना कहूँ भेजवाए दें, कहूँ बहिनी क हुआँ, कहूँ बुआ क हुआँ। चाचा जी नमस्कार। नमस्कार भैया, के हो, पहचाने ना है? आंटी जी नमस्कार। नमस्ते भैया, के हो तू? दरअसल अंकल जी, हम TJ TKJ children academy की तरफ से आए हुए हैं बच्चों के एडमिशन के लिए। स्कूल का नया सत्र चल गया है, तो इसलिए बच्चों के एडमिशन के लिए आए हैं। हमारे स्कूल में ऐसी ऐसी सुविधाएं हैं जो और किसी स्कूल में नहीं मिलती हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। हे भैया कोको, ला कुर्सी दे, मास्टर साहब आवा हैं। बैठो मास्टर साहब। मैडम जी बैठो। बैठो। भैया, हम पहिले न बता दी, हमें कौनो सरकारी सुविधा के लाभ ना मिला बाय, ना आवास पाएन और प्रधान लेटरिंगो खाए लिहेन। कि नाही? चुप रहो, इनके सब कोनो बड़े स्कूल से आवा हैं, देखा तो सब अंग्रेजी में बतावत है। हाँ तो मास्टर साहब ना, हाँ, का बतावत रहे? हमारे स्कूल में बहुत तरह की सुविधाएं हैं। हाँ। बच्चों के लिए। हाँ, हाँ। मैडम जी बताइए। जी चाचा जी, हमारे स्कूल में हवादार खुले कमरे हैं, स्वच्छ पेयजल की व्यवस्था है, वाहन की व्यवस्था है, छोटे बच्चों के लिए हग्गीज की व्यवस्था है। हाँ। और हमारे विद्यालय में जूता, मोजा, ड्रेस कोड, कॉपी, किताब, टिफिन वगैरह सब हमारे विद्यालय से ही मिलते हैं। आपको कहीं मार्केट में भटकने की आवश्यकता नहीं है। हाँ, हाँ। और पढ़ाई, इतनी हमारे विद्यालय में इतनी पढ़ाई होती है कि इधर से आपका बच्चा अगर घुसेगा तो समझ लीजिए उधर से आईएएस पीसीएस बनकर ही निकलेगा। हाँ। हाँ। हाँ, तो हम अपने बेटवा भैया एडमिशन करवावे तो स्कूल में। का कहत हो? सही के हो। हाँ। हाँ, तो चाचा, कितने बच्चे हैं अपने? दुई। अरे, या। दुई? हे भगवान, हमार तो करम फूट गए। कौन आदमी से हम शादी कइ लिया? हम तो जानत रहे तोहार एके बेटवा है, पर तू हमें धोखा देत रहा। अरे अम्मा, शांत रहो, शांत रहो। दो बच्चे हैं ना, अगर तीन होते तो एक बच्चा फ्री में पढ़ते। अरे मास्टर साहब, शांत रहो, दुई पे देखा था, रोवत है, अब तीन कह दे तो और रोवे लगे। तू शांत रहो बूढ़ा। भैया, तू आज नीके करे जो पूछ लिया, वरना हम यही रात से तो पर्दे ना उठते। तू ही समझाओ, हाँ, हमरे एक्के बेटवा बा, तू एडमिशन करा। वो कहिया भैया, बता तो आप इनका। हाँ बाबू, आया। हाँ, हाँ। कितने पढ़ते हो बच्चा? कक्षा 3। कक्षा 3। क्या नाम है? कोको। कोको, बड़ा प्यारा नाम है भाई बच्चे का। बच्चा बहुत आगे जाएगा आपका। हाँ, हाँ। हाँ, तो आप पहली तारीख से भेज दीजिएगा, 1 जुलाई को। ठीक है, ठीक। हाँ, बाकी बिल हम दे देंगे, जो पैसा होगा आप दे दीजिएगा। हाँ, हाँ। क्यों प्रिंसिपल साहब? हाँ, बराबर। अच्छा, तो ठीक चाचा जी, आप 1 तारीख से भेजिएगा, या साथ में लेकर आइएगा। हाँ, हाँ, 1 तारीख का लेके आऊँगा हम। हाँ, बाकी कॉपी, किताब, जूता, मोजा, ड्रेस कोड सब वहीं मिल जाएगा। हाँ। आप वहीं पैसा जमा कर दीजिएगा। हाँ। ठीक, ठीक, प्रणाम अंकल जी। माता जी नमस्कार। नमस्ते। ठीक बेटा, चलिए प्रिंसिपल जी। चलिए। और तू महारानी सबके सामने हमारी इज्जत का थू थू करा दिया करो। समझ में नहीं तो तुहाँ कहाँ तक समझाई? तोहरे एक्के बेटवा बाटा ना? हमरे तो एक्के बा, तोहरे दुई के तोहरे भाई। अब हमारी दुनिया में जिए के कौनो अधिकार नहीं है ना, हम जाइबे फांसी लगा के मर जाबे। बाबू, सही में दुई भाई हैं, हाँ? का सारे नहीं का बनी का चप्पल मारे तो है, मैं पूछा कर, हट। प्रिंसिपल साहब, 60-70 लोगों का एडमिशन लगभग हो चुका है। हाँ, हाँ। अब 1 तारीख को आकर सारे अभिभावक एडमिशन करा दे बच्चों का, बस। सही है। स्कूल चल जाएगा नंबर 1 का। सुभाष भैया, हाँ। उदाहरण के नाम वाम लिखवाए दे हन, अब बस जल्दी बियाह हो जाए। तू सुधर हो ना, बचपने से पगला यहाँ तू। अरे, जब ब्याह नहीं भा त कस गेदहरा के नाव लिखाए दिहो यार। अरे, सब पहिले से तैयारी किहे रहे के चाही भैया। सब भाई तो बचपन में खूंदे जात रहे। बस 10 मिनट लागे भैया, बस बनाए दीथन। लाओ रे सबुनवा। यका देख के हैरान ना होए भैया, दुकान पे क्रीम छोड़ आवा हन, यही लिए कपड़ा धोए वाले साबुन से ही काम चला ली थे। बस मुँह ना बनाओ, जा कुछ काम करे वहाँ बेटी नहीं खींच के। ऐसे बहुत जल्दी नरम हुआ। बस 5 मिनट को। भैया, तोहार दढ़िया है टाइट। हाँ भैया। यही लिए हमें नरमावे पड़ता। अच्छा, कपड़ा धोए वाला साबुन ना होत ना, तो नरमावो ना करत। अरे। आँख मूंदो। नंबर एक के बनावत हो भैया, यही के मारे हम तो लगे होता है। वाह भैया, वाह। बस 5 मिनट में तोहार यस बनाए दे भैया ना, अब की तोहार बियाह सेट होइ जी और दुल्हन तुहे लल्लनटाप मिले। सेट कइ दियो, चाहे छुअल दियो। भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अबहीं नंबर ना लागे, जने के बनावत हन। नहीं, नंबर की बात नहीं है। हाँ, तो चुपाई मारे बैठो फिर। आइए, आइए, इधर बैठिए, जैसे हम बढ़ावा लागित केहू के, तैसे चार छह जने आइ जात ही। हाँ, एक भाई मास्टर साहब। मास्टर साहब? हाँ, आवा रहे, हम अपन गेदहरा नमवे नहीं के हम लिखवाए हैं भैया। अरे यार, अभी तोहार बियाह नहीं हुआ, किस मास्टर? पूछ ला भैया, हमार बनाए दो हे भैया। अरे रुकबो, केहू आवा बा दुआरे पे, तो 4 मिनट। हाँ, मास्टर साहब, नमस्ते। नमस्ते। नमस्ते टकले गुरुजी। नमस्ते मैडम जी। बाबू के होय? मास्टर होय, गुरुजी होय, नमस्ते करो। नमस्ते। मास्टर मतलब पढ़ाई, मतलब स्कूल। अरे भैया। ए, ए! एकर आदत बहुत खराब है मास्टर साहब। मास्टर देखते ही भागत है। तो मास्टर साहब, का करे, दाढ़ी बनवावे आवा हो कि कौने काम से निकला हो भाई? नहीं, नहीं, ऐसी बात नहीं है। हाँ। TJTKJ public school की तरफ से हम लोग आए हैं। अच्छा, तो हियाँ का करे आए हो? हम बच्चों के एडमिशन के लिए आए हैं, क्योंकि नया सत्र शुरू हो गया है। अच्छा, अच्छा। हमारे स्कूल में एडमिशन ओपन हो गया है। हाँ। और ऐसी ऐसी सुविधाएं हमारे स्कूल में है जो किसी और स्कूल में नहीं है। तो 2 मिनट आपसे बात करनी है बस। अब भैया, जैसे गेदहरा के रहे, जैसे खानदानी हमार परंपरा ही बा भैया, दाढ़ी वाढ़ी बनाई थे, तो हमार गेदहरा वही बनाई भैया, पढ़ाई लिखाई के लिए क्षमा चाहित है। और देखते हमार गेदहरा, देखते मास्टर भागत है। तो आप समझ नहीं रहे, हमारे स्कूल में ऐसी सुविधा है, इधर से बच्चा घुसेगा, उधर से IAS PCS बन के निकलेगा। हाँ, और क्या? ए, मटुआ, भैया, कृष्णवा, पता नहीं कहाँ गए। ये यक्के गेदहरा बाटे वही पर्सनल। हाँ बाबू। या मास्टर साहब आवा है, चलो नाव लिखा दी, नमस्ते करो। नमस्ते। हाँ, पहाड़ इनका चढ़े के परत बा, देखत है इनके। जाओ मुँह बनाओ ना, भाग घरे भाग। अरे, बच्चों को मारना नहीं चाहिए भाई। सुधरत नहीं मास्टर साहब, बहुत अनुवादी बा। मुन्ना, इधर आओ। जी गुरुजी। कौन सी क्लास में पढ़ते हो? अबहीं नाव नहीं लिखावा गवा, जब से पैदा भए तब से। अरे यार, क्या अजीब आदमी हैं आप। जागबे नहीं करते तो हम का करी? सरकारी स्कूल में छोड़ के आए, 2 दिन भाग गए, इनके महतारी छोड़ के हुई क्लास मारिन। हर खाब घूमत है वहाँ, जात खिचड़ी थरिया ले, खा ले 10 थरिया, दिन में दगावा साँड़ के घूमत। मुँह बना, भाग यहाँ से, भाग। निकल। भैया, हमारो दढ़िया बना देते हो। अरे, बनाई थन यार, दढ़िया के पीछे परेशान हो, क्यों पढ़ा लिखा आदमी आवा, चूतिया है। ये प्रिंसिपल साहब हो, टकला हो, चूतिया है। ये मैडम जी चुड़ैल लागत है, ये बेवकूफ लागत है तू है, तो पढ़ा लिखा हुआ बाटे, मार अकटा ना हो तू, बनाई थन, 10 मिनट बैठो। हाँ, तो अब गेदहरवा जैसे पढ़े लिखे नहीं जाना तो नाम लिखवाना है उसका। हाँ, लिखाव तो बा भाई, भविष्य संवर जाए, जरूरी थोड़ा हम बार बनाए थे तो वो बार बनावे। मैडम, सुविधा बताइए इनको अपने स्कूल के। हाँ, बताओ। जी, हवादार खुले कमरे हैं, स्वच्छ पेयजल की व्यवस्था है, वाहन की व्यवस्था है और छोटे बच्चों के लिए हग्गीज की व्यवस्था है। बस यही सब देख के तो हम अपने लड़कों को नमवा लिखवाए ना। चुप रहा भाई, बियाह भवा नहीं। लिखवा लो, हम तो कही था। नाम लिखा जाए बच्चे का आपके। मास्टर साहब, जैसे अभी प्रकाश डाला चाहिए थोड़ा पॉइंट पे आपके, ये आप हवादार कमरा कहो, ई का बात मतलब जैसे? नहीं, मतलब हमारा ये है, चारों तरफ पिलर दिया गया है, ऊपर से चद्दर रखी गई है, अभी दीवार नहीं बनी है। जैसे एडमिशन स्टार्ट होगा वैसे दीवार बन जाएगी, तब तक हवादार कमरा रहेगा वो। अच्छा, और ये दूसर मास्टर साहब जो स्वच्छ पेयजल है, ये का मतलब? अब इसके लिए आप समझिए कि हमारे स्कूल से मात्र 1 किलोमीटर की दूर पर सरकारी नल लगा हुआ है, जहाँ से शुद्ध जल आता है, वहाँ सारे बच्चे पानी पी लेंगे। प्रिंसिपल साहब, लेकिन एक समस्या हमें लागत है। बताइए। तू हगे के व्यवस्था किहे हो, मुत्ती करे के व्यवस्था नहीं किहे। एकर विरोध कर। नहीं, हगीज मतलब दूसरी चीज होती है, छोटे बच्चों के लिए होता है। नहीं, आप हमार बात नहीं समझो। जैसे हगीज मुतीज हमरो किहाँ होवत है, लेकिन जैसे हगे के व्यवस्था किहे हो, मुत्ती करे के व्यवस्था नहीं किहे हो, वही एक व्यवस्था करा लियो भाई, हम और अपने गदर के एडमिशन करा दी। हाँ, परेशान मत हो, इसकी व्यवस्था हो जाएगी। और दूसरी बात, हमारे यहाँ जूता, मोजा, ड्रेस कोड पूरा, कॉपी, किताब, सारी व्यवस्था उपलब्ध है। आपको बाहर कहीं भी पैसा खर्च करने की आवश्यकता नहीं है। हमारे स्कूल में पैसा जमा कीजिए, आप सारी सुविधा लीजिए। मास्टर साहब, तीन बच्चों में एक बच्चे का फ्री है ना, ये तो आप बता नहीं रहे हैं। अरे गुरुजी, जब अगर तीन के धारा हो तब तो बताई, सुबेरे से है नरक के हो। भैया, तीन के धारा पे एक धारा फ्री है, फीस ना पड़े। बस मास्टर साहब, ठीक है? हाँ, सही है। ई बताई मास्टर साहब, फायदा वाली चीज। एक काम न करो मास्टर साहब, जैसे भाई एक ठी भाई कुछ दिन और रुक जा, दुइ ठी और पैदा कर ली। अरे भैया, बनाए दो, कब से बैठा है। अरे यार, थमे रहो यार, मारता ना हो, पढ़ा लिखा आदमी आवा है हुआँ, तो 2 दिन और रुको कुछ दिन, मात्र 1 साल के हमें टाइम दियो, दुइ ठी और पैदा कर ली, तो तीनों को इकट्ठे लिखाई, थोड़े माफ हो जाए। या कहीं लिखोबो कि ना लिखोबो, का बताओ? अब लिखा तो रहा मास्टर साहब। हाँ, तो नाम बताओ। हाँ, लिखो, खटमुत्तन लाल। खटमुत्तन लाल, पिता के नाम? मेड़मुत्तन लाल। कौन सी कक्षा में है? अब भाई, कौनो कक्षा वच्छा नहीं ना। हाँ। ठीक, नाम तो लिख दे हन, 1 जुलाई का आए के। हाँ। इनके सब ड्रेस कोड और कॉपी किताब ले लेहो, और इनके फीस डबल लागे भैया, डबल बॉडी तार के तार है, फीस के डबल लागे। अच्छा। हाँ। चलो ठीक बा, हम जौन है 2 घंटा और मेहनत कर दिए भाई। ठीक। ठीक बा, ठीक। ठीक, फिर चलते हैं। हाँ, हाँ, नमस्ते। हाँ, चला जा। प्रिंसिपल साहब, नमस्ते। 1 तारीख का मुलाकात है। लाओ तोहार दाढ़ी बनाए, मारता हूँ। जवान एकदम देखत 4 महीने द्वारे बैठा है, तो और से काढ़े लागत।